कइ दिए हैं, अब हमार दोनों बिटिये आइ जइहैं, अउते होइहैं, हैं। का करे उनका बुलाइ लियो छोटके जनी का, अब अउते होइहैं हाथ झुलावत गए। ए दुलहिन, तू बहुत हमरे दोनों बिटिया में भेदभाव करत हू। हमार छोटकी बिटिया गरीब बा, त एके का मतलब एतना भेदभाव करबू? एक ठो गट्टवो ना आटता कि ला एक ठो गट्टवो लिहे चली नैहरे चलत हई। अपना त अइबे करिहैं, अपने दोनों देवरनियन का लग पिछुआ लगा आई हैं, यही नाते गुस्साइत है जानू बूढ़ा। अरे त का करबू, ओकर दोनों देवरनिया एतना मानत जात हिन हमरे बिटियन का, अपने बहिन के खान जानत हिन, तो आवत हिन तो का करिहैं, तोहार विरासत लइ लिहैं का, आइ के चलिए जइहैं। हाँ, तो जैसे छोटको के बुलावत हो, वैसे तू अपन जिम्मेदारी की, कुल जिम्मेदारी हमरे ही बा। आज छोटकी के बेटवा काजल लागी, वो कुल जिम्मेदारी हमरे मुड़े बा, और हम खाली बड़की दीदी के देखबे, तू अपने छोटकी बिटिया के देख लिहू। छोटकी बिटिया के बुलाए मारे ला हलो, हम भी लाए हैं, हमरे छह सात ठो लड़के हैं, जब जाए लागत है नहीं हो ना कहिए कि ला 10 रुपया दे दे, ले भैया बहनी टाफी चॉकलेट खाए लिया, खाली ऐसे बटोरे दाई हैं बस। ना जाने केतना हमरे छोटकी बिटिया से जरी रहत है। अरे भाई, गरीब है ना, कुछ मर मिठाई लाए पावत ना दे पावत पैसा कौड़ी, तो जौन है ओसे एतना गुस्सात है ना, बड़का हइन भाई, अमीर हइन, तो लेत देत हिन। अरे हमार छोटकी बिटिया का एतना छोट दिल वाली ना है, लेकिन ओका भगवान ना दिए तो का करे, नहीं तो उ बड़का से ज्यादा देते ही लेते, लेकिन जब ओके खुदे ना बेचारी कहाँ से दिए। अरे भौजी, छोटकी भौजैया खाए के ना देत रहे का, झुराए के एकदम लकड़ी भई बा। अरे जिज्जी, तू तो जनबे करत हू अपने घर का हाल, 100 100 ठौरा केतना महंगा बा, 15 दिन खवावा गा, ओके बाद ना लाए मिला है। अरे तो एह में का है, हम आए है ना, अब जौन थोड़ा ही काजू बादाम लागी और गेहूं का आटा के बनाए दिए लड्डू खाए लिए हैं। ऐसे हमरे जब झिनकुआ भई रहा तब ऐसे बूढ़ा हमरे बनाए के खवा रहे, देखा हम कैसे मोटा नहीं। हमरे जब ललका दखिनहा के कलुआ सलोनिया भई ना तो हम उहे बनाए के खियाए, देखा सब जनी कैसे मोटा नहीं, वो खिया बनाए के खवाए देबे छोटकी भौजी का। छी छी, हम 100 100 ठौरा खाई ना पावत रहे, हमें आटा के लड्डू खियाई हैं ई जिज्जी। अरे ये भौजी कहा दावन ने उहे कुल में खाए हैं, उहे कुल जानत हैं, उहे कुल तो खवाई हैं। हम जानत रहे हमरे नैहरे वाले ना खवाए पाई हैं, नाते हम लइके आए हैं कुल चीज। 5 किलो काजू, 5 किलो बादाम, जितना मेवा मिष्ठान कुल लागत है ना, कुल लइके आए हैं। 5 महीना, 5 महीना तू लगातार खा, हमरे खान हो जाबो मोटाई के। अरे दादा रे दादा, 5 किलो काजू, 5 किलो बादाम लइके आए हैं बड़की जिज्जी। और ये एक ठो दलिद्दरनो रहिन, आटा का लड्डू बनाए खवावत रहिन। ये देखा बड़की जिज्जी केतना कुल लइके आए हैं, अब यही हमारा व्यवस्था होई गए। ये बड़की भौजी, हम जौन है 5000 रुपया दे देब जाए लागब जब, तो जौन है छोटकी भौजी खाए में कौनो कमी ना की, जब नाहीं तो खाए पी के तंदुरुस्त बनी रही तब तो हम आए हमार सेवा पाती करी। हाँ, हाँ, दे दिहु जिज्जी 5000 रुपया, काहे ना, हमहू हमार देवरनिया मिलके तोहार सेवा करब। तब का बड़की भौजी, हम ना सबके नाई कि हाथ झुलावत चली आई, हम जौन है दई के जाई थे, दई के। हाँ जिज्जी, उ तो हम जनबे करी थे, तू ये खाली दई के जात हू, दई के, और सबके खान ना हो कि जौन है हाथ झुलावे आवा और खाली लूट के लइके जा, तू तो एक ठो मटियो ना लइके जाती हो। ये ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी के जीजी तो जौन है बहुत लागत बा पैसा वाली है, केतना सब अपने जिज्जी के बेइज्जती करत हैं, ई हमसे देख ना जात बा ललका जिज्जी। का करी दखिनही, देख तो हमहू तो ना जात बा, लेकिन अब हमरे सबन बोलत तो ये होई कि नंद भौजाई लोग सब गुसाई जइहें, कहिहें तोहरे सब के कौन हक होए बोले के। भौजी देखो अपने भतीजा के खातिर का लइके आए है, छोटकी भौजी तुम देख लो अपने भतीजा तोहरे बेटवा खातिर का लइके आए है, सोने के चैन। अरे दादा रे दादा, ई तो सोने के चैन लइके आए हैं, कम से कम 15-15 ग्राम के तो होबे करी। अरे बहिनी, नीक ना, बहुत नीक लइके आए है। हाँ भौजी, खाली जौन सोने के चैन ना, चांदी के गुजहरवो लइके आए है। और का कहते हैं, भतीजवा खातिर अपने कम से कम 5-6 हजार के कपड़ा लइके आए, छोट से बड़ा लइके आए। खाली यही खातिर ना, छोटकी भौजी खातिर, तोहरे खातिर, अमाई खातिर, तोहरे लड़कन खातिर, सबके खातिर लाए है। तोहरे जौन है कुल बिटिये बिटिये हैं, बेटवा ना रहे तो पहला भतीजा भई भाई, तो जौन है खुशी जाहिर करत है, खुशी सबके खातिर लाए है। का कहियो, हाँ, हमरे खातिर लइके आए हो, हमरे बिटियन खातिर लइके आए हो दीदी? हाँ, हाँ, सबके खातिर लइके आए हैं। सबके खान हम ना है, हाँ, सूखे माटी में गिरई टुई। ए भौजी, वो कुल जौन पैक करके रखा बा ना, गिफ्टिया के ना, कुल वही में तोहार, तोहरे लड़कन का, छोटकी भौजी का, भतीजवा का, अम्मा का, सबका कपड़ा बा, ठीक बा भौजी? होई गे तुअर दीदी, तो हमहू कुछ लइके आए हैं अपने भतीजवा खातिर, दे दिए। अरे दादा रे दादा, यहाँ का लइके आए हैं? लाए होइहैं 5 रुपया वाला उहे गुड्डे बिस्कुट अपने भतीजा खातिर कि ले बाबू, वही पानी में भिगाई के खाए लिए, और का लाई हैं ये? ऐसे काहे कहा तू भौजी? जौन हमरे बा तौने तो हम लइके आए, हमरे 5 रुपया वाला गुड्डे बिस्कुट, पार्ले बिस्कुट है भर का बा औकात तो हम उतना लइके आए थे। सबके खान हम देखावा ना करे, हमरे जितना बा हम उतना दिल से देई थे, जाने। का मोटका, का हम देखावा करी थे? नहीं जिज्जी, तू काहे चिढ़त हऊ? हम कहाँ कहीं कुछ तू देखावा करत हऊ? तुमका भगवान दिए हैं, तू लाइके दिए थे, लुटावत हऊ, हम कहियो भगवान दिए हैं, हमहू लाइके दिए बे। हाँ आइ गइन मंगतिनियो माँगे, वैसे ना माँग पाइन तो गाना गाए गाए के माँगत हइन। कुछ ना देबे, घोड़ा गधा के पुछियो ना देबे, का लइके आइन जौन देबे। ए भौजी, दे दा सोने के कनवा ना दबावत बरे। बस करो मोटका जिज्जी, बहुत जौन है देखावा ना करो सोहर ओहर गाए के कि हम खुश है, जौन लाए है वो का देखावा, का लाए है। अरे भौजी, सोहर ओहर गइबा शुभ है। और का वैसे हम कहे सोने काजर लगाई, लेकिन तोहरे सबका ना निक लागत बा, तो ठीक बा, ना गाइब। ए भौजी, ले एक ठो हम चानी के गुजेहरा लइके आए हैं। चानी के गुजेहरा लइके आए ना कि पथरे में दूब जाम वाला, एक ठो सोने के गुजेहरा लइ लियाई। तनी जा, जौन बिटिवन खातिर लइके आए, लाके बिटिवन का दई दे। ए मोटकी, केतने का चंदिया गुजेहरवा लइके आए हैं? चाहे जितने के लाए होई जीजी, तुमसे का मतलब, तू आपन देख ना। ये बिटिया, तुहें भगवान दिहे हैं, तू लाए लाए दिए बाटिउ, और ओका ना दिहे हैं, तो काहे तू ओका ताना बोली हरदम सुनावत बाटिउ, आए? ए अम्मा, कुछ तो ना बोले ना, ये तो खाली पूछत है कि केतने के लइके आए हैं गुजेहरवा।